देख के। कहाँ रहि गा हो? तुहे माटी खाइ गए कि अनाज? जा हमार बहिनी, हम त गलत बोल दिहन। तुहे धरती निगलि गए कि आसमान? कहाँ बिरंदारी? जल्दी से आओ, हमें इंसाफ चाही। और हम नाई जानित है कुछ। मने दादा हो दादा, यही सब काम चले वाला बाटे, तो हमरे बिटिया के इंसाफ नाई दियाबा? माई हुई मनी का, इंसाफ तुहसे काऊ, तोहरे घर भरे से हम लइ लियाबा, जानी जायो, कम ना समझो हम्मै। बिरेंदर हो, वो बिरेंदर, कहाँ है हो? कहाँ है? बिलमा घुसरि गयो तू जाई का बिलमा? हाँ, हमा मालूम ही रहा। तू ई मेहरू का गुलाम हुआ, अपने मेहरी का। नहीं चाची जी, हम एतना गलत नाई करबै। तोहरे बिटिया के संगरी गलत भा है त इंसाफ हम दियाबै, जरूर इंसाफ दियाबै। ए चाची जी, तू काहे एतना टेंशन लेती हौ? चाची जी हो, ये नहीं किया है तोहरे बिटिया के ना परेशान। मैं नहीं की हूँ परेशान, लेकिन बीरेंद्र जी, तुम जरूर कर रहे हो मुझे परेशान। ऐसा कैसे चलेगा? मैं तुम्हारी अर्धांगिनी हूँ, पत्नी हूँ, तुम्हारी वाइफ हूँ। मेरी बात ना मान के तुम उनकी बात मान रहे हो। तुम कैसे हस्बैंड हो? ए बजवा गपठवा, ए झोटारी, हमरे बिटियावा का मार के और का ते ऐसा नहीं हुआ सी, हाँ? तोका का लागे, तोर सास तोसे नाई निपिट पावती हैं, त ते हमरे बिटियावा से पंगा लिया बे। हमार बिटियावा भले सीधी साधी, लेकिन ई ना भुलाए, ओकर मैया यही हई। हमरे बिटियावा के जइया कुमुरी छुअइबे, त तोर उंगरी हम काट दियाबै, जानी जाए, कलम कइ दियाबै, कलम। हाँ, सही तो है, जैसी माँ वैसी बेटी। तुम क्या दूध की धुली हो? तुम भी वैसे ही हो। तुम्हारी बेटी बस कला बघार रही है, मैंने उसे धक्का नहीं दिया। और ये मेरा हस्बैंड तुम्हारी बेटी के पीछे दीवाना है। तुम्हारी बेटी यहाँ मेहमान बनकर नहीं, बल्कि हमारी सौतन बनकर आई है। ए बड़का, बड़का, हथवा गोड़वा ना तुरवावे चाहत हो फिर से ना, त चुपाए जाओ, चुपाए, हम तोहार बकवास नाई सुने चाहिती, जानियो? मने दादा हो दादा, देखउ ले हाल बहिनी, देखउ, गुड़िया का मारि का वन्हा सुताई दिहे हई, और देखउ ऊपर से चुअरी, सीना जुअरी। जब तुम मुझ पर विश्वास नहीं कर रहे हो, तो कोई क्या करेगा? बीरेंद्र जी, मैं कह रही हूँ तुमसे, तुम्हें बाद में पछतावा जरूर होगा। तुम मुझे बहुत ज्यादा परेशान कर रहे हो। मेरी बहन, वो भी मुझे परेशान कर रही है, ऊपर से तुम भी। बीरेंद्र जी, एक बार मुझे नीचे उतारो, हम आराम से बात करते हैं ना। बीरेंद्र जी, मुझे बस छोड़ दो एक बार, एक बार। बीरेंद्र भैया, अगर तू ओका निचवा उतरबो, त जान जा हम केस करब केस। हमरे बिटियावा का हलतिया देख का पुलिस अगर तुहू के जेल में डरिहैं, जानी जाओ। हाँ, नहीं तौ। एक तो पहिले हमरे बिटिया का 3.5 लाख के जेवर चोरी होई गए, ऊपर से देखो ले हाल, ओका परेशानो करती हैं, पैसा से तो पैसा से टचरवो करती हैं, टचरवो। बोल रे, बोल कि तहीं गुड़ियावा का धक्का दिए है, बोल, बोल, नहीं जानती ना है पुलिस स्टेशन में ते जाबे, हम नाई। अगर ये ते कुबूली ना किहे, कुबूले ना, त पटक देब उठाई के, जानी जाए। जब मैं गलती नहीं की हूँ, तो मैं क्या एक्सेप्ट करूँ? बीरेंद्र जी, तुम खामखा मुझ पर शक कर रहे हो। वो गुड़ियावा कम चाल की नहीं है, तुम्हें मुझसे छीनने आई है बीरेंद्र जी। बीरेंद्र जी, तुम ऐसा नहीं कर सकते। अच्छा, ददाई रे ददाई, हाई देखाओ, हमारे बिटिया इतनी सुंदर ही, इतनी खूबसूरत ही है, एक एक से लड़के मन के पीछे दीवाना है, दीवाना। तुम्हें का लागत है बीरेंद्र, तोहरे पहिले दू दू मेहरारू है, हमार बिटिया तोहरे पर लाइन मारी, हाँ? मने दिया हमरे बिटिया सौतीन वौतीन नहीं बने का बाटे, जानियो? हाँ, नहीं तो। ये चाची जी, ऐसन बात ही नाई है, एकर बात ही ना मानव, ना सुनो एकर बात। गुड़िया तनी नीक है, तनी सुख है, मने गुड़िया हमरे पर लाइन मरी है, दादा हमरे पे। धन दौलत का वनका पास कमी नाई है, सुंदरता वनका पास ही है, हर एक चीज वनका पास ही बाटे, त दुई मेहरारू के मरद पवा लाइन मरी है। कही जुरु का पूत नहीं कर, यस बरावत है दखिनही बिटियावा कर, कि जैसे इनका मेहरारू हुआ बाई ना कराए। खैर, कौनो बात ही नाई, नौटंकी बाज कहूँ कर, हमहू तुहे सबक सिखाइब, खाली हमार पतोहिए ना। का होई गा चाची जी, कुछ बोलत ही हौ का? नाही, हम बोलब का, कुछ नहीं बोलब। जाइत ही हम पुलिस के लगे फोन लगावे, और हम नहीं जानते न कुछ। ए पतोहिया, मोटकी पतोहिया, मोटकी ललकी पतोहिया कहाँ है आओ? देखी नाही, हे आओ, हे आओ हमार पतोहिया, हे आओ। आज ही हम फोन लगाए के पुलिस के लगे, तोहरे साथे साथे तोहरे दोनों नानी के जेल में पहुँचाई दिया बाय। तुहे का लागत है, हम मामूली समझ के बैठ गए, हमरे बिटिया का मामूली समझ लिया हो। पैसा है, पैसा हमन के लगे। तुम किसको रौब दिखा रही हो पैसे का? क्या मेरे पास पैसा नहीं है? मेरे पास भी पैसा है, तुम्हें क्या लगता है, तुम अमीर हो तो कुछ भी करोगी? कुछ ना बहिनी, बहुत कुछ हम कर सकित है। तोहर हिम्मत कैसे भय? हट पागल बुढ़िया कहीं की। मैं बोल रही हूँ, मैं तेरे बेटे के साथ कुछ नहीं की हूँ, फिर भी मेरी बात मान क्यों नहीं रही है तू? भतारी काटव नहीं का, हम्मै तू पागल कहती हौ? मना देखा ले हाल, हाँ? तू ऐसा पागल कहबू हो हमरा घर के मेहमान का? भुलाया ना, ई घर दुआरवा हमन का हुआ है, जनवा लइ लेबै तोहार। ऐसे भी कौन कहे कि तुम लोग मुझे बख्श रही हो? कभी इधर से, कभी उधर से मार तो हमें ही पड़ रहा है ना। और दखिनाही तुम, तुम हमसे ऐसे बदला ले रही हो जैसे हम तुम्हारी सौतन हैं, तुम्हारे मर्द का खाते हैं। तुम अपना क्यों नहीं देखती, हमेशा हमारे पीछे क्यों पड़ी रहती हो? बतावा, बतावा, हम तोहर के हुई? नाई बतइबा, नाई बतइबा, नाई तोहरे पलाने पानी ना फिरी जाई। या बीरेंदर, कम चाल के नाई है अब तू, हाँ? देख दखिनाही, हम कौन पलान बनाएन, हमरे पलाने पे काहे पानी फिरी? ए दखिनाही, ते ढेर सोचे लागत है, ढेर ना सोच। तहूँ यही घर में रहत है, वो यही घर में रहत है, हमहूँ यही घर में रहित है, त मिली जुली के रहे के परी। जे गलती करी, वका सजा मिली। दखिनाहा, एन्हा उठा के पटक सकित है, त मतलब ई नाई है कि तुहे नाई उठा के पटक सकित है। हम तुहूँ को उठा के पटक सकित है, आ एतना ऊपर उठाए के पटकब ना कि ही लागे तुहार बोलती होई जाई बंद। का चाहती है? छुआवा, छुआवा, तू उंगरिया छुआवा, छुआवा, तोहरे एतना दम होइगा, एतना हिम्मत होइगा बाटे। भुलाई गयो का मोटका भौजी के अपने? भुलाई गए है या? हाँ बड़की जीजी, भुलाई का बाटे। मने नहीं का लागती है, खाली नहीं गुस्सा आवत है। हमन का गुस्सा नाम का चीज नहीं है अंदर, हाँ? हे भौजी, भौजी हो, दखिनाही के लइके हंसा चली जाओ, हम यका सबक सिखाइबे आज, सजा दियब सजा, आ एन्हे चखाइबे अच्छे से मजा। नाई अम्मा, यकीन नाई बाटे। तू यका सजा दिया के बजाय अब्बे उतार के बैठाई देबा, हमें मालूम है बड़ा मुहाती है। हाँ, गलती भले किया ही तोहर मेहररुआ, लेकिन दोषी हमरे बिटियावा का ठहराई बाबा अब्बे, हमें मालूम है कुल तोहर हरकतिया बेटा। भौजी, ई का करती है भौजी? भौजी, हटाई ला, हटाई ला भौजी, बड़ा धारे धार बाटा। धार धार रहे देवरू, चाहे धार दार रहे। या भैया, अगर आज ओका सजा नाई दिहा, तो आज तुहे हम चखाई मजा, जानी जायो। तुहे का लागती, हमरे दखिनाही के सतैबा, हमरे ललकी के सतैबा, हम्मे सतैबा, बहिन के सतैबा, माई दादा के सतैबा, त तू मेहमान के सताई लेबो। मेहमान हमरे लिए भगवान हुए। अगर मेहमानन के तू सतैबा, तो हमसे बड़ी तोहरे लिए काल क्यों ना बन पाई। हाँ मोटकी पतोहिया, मार, मार, या नहु के मारे, या नहीं चढ़ाए हिन मूड़े पे अपने मेहरारू लगानी का। मूड़े जाज ना चढ़ाए होते ना, तो ऐसा इरू गैरू न तू खैरू, जौन तोहर मेहरारू बाटी, सबके ना मारत चलती। हम मारी नाई सकत या भौजी, या घर का बेटा हुई, हमार माई तुहे इजाजत नाई दिहिन, हमार दादा तुहे इजाजत नाई दिहें, हमरे माई दादा तुहे इजाजत दे दिहें ना भौजी, तब तू हम मार पैबू। अब हम उंगरिया छुआब, देखो हमार माई रोए रोए गंगा बहाई दिहें। अब बड़ा रोई है हमारे माई, बड़ा रोई है। किया कहत बाटे हम रोइब दादा? तो रानी, हमार पूरा छूट बाटे, एकदम छूट बाटे। मारे खुआ मारा, सारे को है सारा दहिजरा के पूते का हम का करी? मार पतोहिया मार, जितना मार पाओ उतना मार, अब अच्छे से मारिए। का कहती है अम्मा, तोहार बेटवा हुई, तोहरे आँखी के लुकड़ी हुई, ऐसा मरवाइबो भौजाइन के हाथे, हमारी इज्जतिये का रही जाई? पहले से कान कही बेटा, तोहरे लगे इज्जत बाटे। भौजाई के हाथे मार खाई लेबा, बेइज्जत होई जाबो। भौजाई के हाथे ना सही तो बाप या माई के हाथे मार खाबो। ई की नाते कही थी भौजाई के हाथे मार खाई लिया। काहे? ऐसन काहे? आखिर में हमार गलती का है? लिया, या बीरेंद्र तोहर गलती नहीं बाटे। बीरेंद्र हो, हम कही थी बाटे, तू कान खोल के हमार बात सुन लियो। अगर अपने मेहरारू का आज सजा नहीं दिहा, तो तोहरे लिए बहुत बुरा होई, बहुत ज्यादा। देखत है अम्मा, एक तरफ कुआं बाटे, त एक तरफ खाही। जाई त हम जाई, कहाँ जाई? अम्मा, महतारी हुए के बाद इते हमें रास्ता देखावे के चाही बचे के, त उरे त मौत के मुँह में ढकियलत है अम्मा, भौजाई के छूट दियत है, छूट। ए काका, काका हो। जौन काम तू करत हो ना काका, हमें बड़ा नीक लागत है। काका हो, बड़की मम्मी तोहरे ऊपर तलवारिया रखे हैं, ऐसन लागत है कि जैसे डरामा चलत है, डरामा। जैसे दुर्गी मैया मारत है रक्षसवा के, वैसे हमार बड़की मम्मी तलवारिया रखे ही। या बड़की मम्मी त्रिशूल तुम्हें लेकर रहा, त्रिशूल बड़ा नीक लगता है। चुप, चुप, नहीं तब लगाई थे तोरे बापे के लगिए फोन। यह ललका भौजी तोका बिगाड़ी है, ललका भौजी। मने देखा ही है, तोहरे बाप समान बाटेन, काका हुई तोहार। आ तू मार खाई थी, हम तो बड़ा खुश हुआ थी हम ना, सलवनी। बा का? तू ऐसन काहे बोलती हौ? जौन हम देखे हैं सच्चाई तौन बताइत है। अब तुहाँ बुरा लागत है, हमार कौन कसूरी है? ना दादी? हाँ, और नहीं त का, हमार सलवनी बिटिया कबो गलती ना होई। हमारी नतिनी ना हमेशा नीक रहती है, नीक। तोरे घतन तोरी ना रे लुक्खा वाला फंगवा। जाओ अम्मा। ठीक है, हम जाइत बाटे। मार ले रे पतोहिया, मार ले, मिल का तीना मिले, पटक पटक मार ले। यहू को मारो, एकरा मेहरिन का मारो। और अच्छा से मारो, तनी के नकुना कोना तोड़ दिया, तोड़। अरे हम तुहें सही में जाए के नाई कहे रहेन, हम तब ऐसे कहत रहेन, हे अम्मा, बचाई ले भौजी से, बचाई ले ना, तू छूट दिया बुझो, तब भौजी तो कई दिहे हमारी काम तमाम ना। डरपोक कहीं के बीरेंद्र जी, तुम कितना डरते हो अपने भाभी लोगों से, कितना डरते हो। ऐसा लगता है तुम्हारी भाभी नहीं, तुम्हारी माँ है। अरे डरे के त परबै करी, जब पूरा घरा दुआरवा यनही लोगन पे सौंपा बाटे। अरे हमर ददई, हम का करी, का करी हम? का करबा का? हमरा जाइत बाटे, चल रे पतोहिया चली, तनी के एका अच्छे सबक सिखाए ने, बादी में देखन सही सलामती है ना, त तुहाँ हमरे छोड़ब नाई। हाँ जीजी, चला जीजी, चला रहे दे, छोड़ दे, आज के लिए छोड़ दे, बिहाने नहीं देख लिया जावा जाई। हाँ, जब मरद मेहरारू टंगरी हाथ गोड़ टूटी जाई, त खातिरदारी किया करी, सेवा पानी किया करी। आज तो छोड़ी दिया तुम्हें बीरेंदारी, लेकिन दोबारा याद ही रखेव, छोड़ब नहीं। आज का गुस्सा कहिया और जरूर निकारब तोहरे ऊपर। तू कावा गोरती हो चाची, तू काहे नहीं गयू? जाओ चाची, जाओ, तुहू जाओ। ए, तू चाहत है हम चली जाई, आ ताकि तू अपने मेहरारू बचा ले जाओ। नहीं जाबे, हमरे सामने पटका, हमरे आँखी खजूरे पटका। नहीं बीरेंद्र जी, बीरेंद्र जी, ऐसा मत करना। अगर ऐसा नहीं करब तो बाद का भौजाई हमार तीना मिली का हमार पीठ धरी है। माफ किया बड़का, तोहरे गलती का सजा मिली तुहैं। अरे माँ ददई, ओ ददई, अरे माँ दादा, अरे माँ दादा, बीरेंद्र जी मरी गयन ददई। नीक भा तू मरी गयो, तू मरी जाबू तबै तो हम बचाबे। अरे बाप रे बाप, यक मनई त यक मनई घर भर हमार साथ छोड़ दीनी है। तोहरे लोगन से शादी कइके हम भाग्यशाली ना, भाग्य होई गए ना भाग्य। बेटा त किया कह रहा दीदी मेहरारू से बियाह कइ लियो, अभागा होई जइबो। या बेटवा, नीक किहा हम। चलो ठीक बाटे, अब हमरे नजरिया में तोहार वहदा ऊंचा होइगा बाटे। कम से कम हमरे बिटिया के कसूरदारी के सजा त दिहा। हाँ चाची जी, ठांकू चाची जी, ठांकू। तू तो नीक बन गया बीरेंद्र जी, लेकिन हम्मै बेकार बनाई दिहौ दादाई। अब रोवा गावा ना, तुहे मिला बाटे तोहरे गलती का सजा, जानियो? हाँ, अब मिली तुम्हें ठंडी भर मजा, जानियो?